लाल के दामाद, औकात में रहो, बताई देत है। ऊ बेड, तकिया, गद्दा, रजाई, रजाई खोली और चदरा कुल हमरे बाप के दीन हुए। वमहन हमरे हिसाब से सब कुछ होई, जानो? चाहे हम पहिले वाली, चाहे बाद में वाली, तुहाँ वका बर्दाश्त करे के पड़ी। तू सुख से करो चाहे दुख से करो, जानो? बस इतना गनीमत है कि तमीज से रहो। ना, ई तो ना बर्दाश्त करब, तोहार बाप दीस है तो वका लइ जाओ, वकर आनंद लियो पूरा, ठीक है? ई कौनो बात नाहीं हुआ कि हम काम करके आई तो हमरे ठंड ठंड गोड़ छुआओ तू। यही जाड़े में हमसे ई कुल ना झेल जाए, का बताई देत है। हम अलगे ओढ़ब, अलग बिस्तरा ओढ़ब, जौन हमार बाप हमें दीस है, हम तोहरे बाप के बिस्तरा में नाहीं ओढ़ब। अलगे के नाव लइहो तो तुम्हें अयोध्या पहुँचा देब, वही घाट अब जाए के ओढ़, खत्म हो जाबो, का बताई देत है, ठीक है? मने देखो, जबरदस्ती जान का, जान लो अति न कियो हमरे साथे, बहुत ढेर अति करबो तब एकर रिजल्ट बहुत गंदा निकली, का बताई देत बात। हमें बिल्कुल नहीं बर्दाश्त है कि जे ठंडी के मौसम में केउ हमरे ठंड ठंड गोड़ छुआवे, हाथ छुआवे, ई बर्दाश्त ना, बचपन से हमें नहीं बर्दाश्त रहा, अब नहीं बर्दाश्त है। अब हम ना बर्दाश्त करब, चाहे का खाती हमें पंचायत बुलाए लिए पड़े, थाना पुलिस कोर्ट कचहरी करे पड़े, तोहरे दादा के बुलाए लिए पड़े, हम ई ना बर्दाश्त करब। चार रोज से आई है, बर्फ यस गोड़ हाथ हमें, रुको बताई हम तोहें। अरे धुरकुलिया सारे बाउचट, काहे 24 घंटा तक घर में छाने रहती रे? आय? कौनो दिन तो सारे तो संतोष मार के चुपचाप रह ले। सबेरे उठो तो भगवान का नाम लियो, सारे भारू के आए। जिंदगी ससुर नहीं के जो हमें बहुत ढेर परेशान किया तो हम चला जाब हरिद्वार प्रयागराज। अब वहीं कल्पवास करब, लौट के उमिर मनाई, खाए बिना मर जाबो ससुर। मने दादा, तू बौराए बौराए तो नाहीं गए हो, आय? बुद्धि भ्रष्ट होइ गए तोहार, इनका कुछ तोहरे नाहीं देखात। हमरे कुल आय देखाए पड़त है। यही जाड़े महिया रात में 10-11 बजे जब हम काम धाम कइ के आई, तब तक तो ये टार टार फोने बतुअइहैं। अब ओकरे बाद में अइहैं, हमरे ठंड ठंड गोड़ हाथ छुअइहैं, ई हम ना बर्दाश्त करब, ठीक है? या का करती, चाहे हमार तिलाक होइ जाए, हम ना बर्दाश्त करब, का बताए देत है। अत्याचार करती, और ऊपर से जबरई छाती पे चढ़ के कहा दी कि तुम्हें वही बिस्तर हम लेके, ई ना बर्दाश्त करब हम। अरे धुरकुल्ली बेटवा, बात समझो, सुनो, यहाँ ताको, यहाँ ताको, धुरकुल्ली दुलहिन, तुहूँ यहाँ ताको। अरे, ई कुल आपसी बात हो, यहू खातिर तोहरे सब बवाल किहे हो भाई, हाँ? ई बात बिल्कुल बर्दाश्त के बाहर है। दुइनो जने अपन मेहरारू मर्द हुआ, कुछ सामंजस्य से रहे के चाही। अब मने जैसे आग वाग बार लियो, गोड़ हाथ सेंक लीन करो, तू ही थोड़े बका बेचारे कहिया ना तकलीफ दियो। कमवा तो घर कुल करत है, जैसे बर्तन भाड़ा धोवत है, चौका पोछा कुल लगावत है, तब अब आवत है तब ओकरे ठंड ठंड गोड़ हाथ ना छुआओ, तू ही थोड़े कसरत कै लीन करो। जाड़े के दिन है, एका कुल करब बहुत ढेर जरूरी है। कहो दुलहिन, बताओ हमें। नाही बाबा, रत्ती रत्ती भर बाती खाती पे पे चिल्लात हैं ये लड़कवनिया। अरे कब्बो तो बड़ा होइ जाते, करम फाट गए बाबा, इनके साथे बियाह हमार होइ गए। हाँ? इनका 5 साल के लड़का जितना दिमाग नाही है, हर बतिये महिया चिल्ला फेंकर चालू कर देत है रात में 11-12 बजे। तब काव कहियन है? सोझे इनके समझ में कुछ आवत है? बिना चार छह झापड़ मार दे कौनो बात समझ के, समझ ही नहीं तैयार है, तब कहाँ तक हम ही बर्दाश्त करी?